कह दे सोखाई घर ही है का? हाँ, इहे आटे, लेकिन वो तो वहाँ ना है। चला ठीक है, कह दे का है घर में कौनो छुटान लड़की उड़की है का? हाँ, हाँ, सही जगह पे आया। हाँ, तो हमारे के छुटान पड़वा बाबू के लेके आए। कि कौनो कुंवारी लड़की न, तू वही आटे बाबू होगा, जुआनी है, भगबो न करे में, तो हम जाने तो ठीक उठा दिया लड़की। देखे, लेकिन बियाह में मान ला छो छाड़ दिया, सिंदूर काहे के भरा है? अरे, कहियन का आदमी मार। माई कहत हम नेरवई बियहवा करबई, बपई कहत बड़ी दूरी हो। अरे बमर दास जरा। क्या यार? एड़ी दे यार। हाँ? अरे एड़ी पकड़ावा है। का पकड़ाई? अरे का रखे है, जो बोतल रखे है, देख बढ़िया, थोड़ा ठंडा करे। ठंडा हो? हाँ। ले। और कुछ चाहिए? अरे बस करो, नमकीन तो होए ना। नहीं, नमकीन नहीं। अरे रुका, पैसो तो ले लो। अरे रखा यार लमरदार। काहे? 470 वाला दान दे दे, जा। अच्छा। 30 रुपये। ना ले पैसवा। देखा, चोरी के पैसा है, जानता? हाँ? चोरी के पैसा है, भैया के भी, और क्या? चोरी पैसा नहीं ले। ना, रखा यार, तो पची, हमरे ना पची। लड्डू खवाई दे बस अब। हाँ, जा। ई साला हरामखोर कुत्ता पहुँच गवा। ये काज नहीं का होई गया, बतावा, भा भिनसार साला ठेके भी दिखा दे जब देखा तब। आज घरे आवे, इनका जवन जवन लात मारब ना, यही का समझे केहू हाथे लागे साले। इज्जती करावत है, हुआं जाब तो हमरे बदनामी हो जाबे नहीं करब ठेकुआ पे। देखा, गाली ना देना, पेल दे, मर गया। सुना, सुना। अरे, सबेरे से लाइन लगा है यार, तू चला। अरे यार, दारू ना, वो मर गया यार, अरे दारू। अरे, हम सबेरे से लाइन में लगा ही तो आ यहाँ भाई। पढ़े लिखे वाले लड़का सारे इधर लाइन लगा यार। हाँ, तू हटा। ए काका। सबेरे से लाइन में लगा। काका, ए काका। सुनो, ए काका, नहीं, रुक जा, ए, तू जिन बोला। काका गाली दे ना, तुम्हारा घर कहाँ बाटे? हमारा घर यही है। घर आज तू रास्ते में मिला देगा, तू आज पता है। औकात में रह काका, नहीं जाने दे। सुन। हाँ। ए काका। जितना पिया था उतना, सुना, सुना, सुना काका। तू जितना पिया था उतना मुफ्त दे दे। हाँ, पीता है उतना भाई उधारी बांटता हूँ। 5 लीटर रोज मुफ्त। अरे यार, तू हट। No, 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 no. अरे राम, कौन पिया दे सारा? राम जी, मुझे पीने का शौक नहीं, बस पीता हूँ गम मिटाने को। मेरी जान है तू यार, मेरी जान। अगर तू ना रहू जान ले, हम दुनिया से चल बसब। अरे, कहाँ गए रहे थे? कहाँ गए रहे, बताओ? अरे, जहाँ जाए रोज बस जाओ, कहाँ जाओ? ससुर की नाती, हुआँ जाए बाजारी में। सुना, सुना। बेइज्जती करा, बेइज्जती करा, बेइज्जती करा हमारी। तू देखा ना तू दारू पीबू? सुना, सुना। हाँ? तू बड़ा है, का मतलब ही ना मारबे। ना तो बड़ा है तो जाए हुआँ ससुर आदि बाजारी में हमारी बेइज्जती करा, क्या कि दारू पिए गया, दारू पिए गया सबेरे। ए मंगल, देखा। साले पे तो हमारा नाम लेता है अब। अरे भाई से भाई की मंगल पे। तू भाई नहीं, कसाई है यार, जूता नहीं पहने, तू मार, तू मार सारे, मार, मार, तो आज इतनी नशा है, साले ही उतार दे। ये बताओ, तोका कौनो काम आए नहीं? कहाँ पे पैसवा पाए, पहले बताओ। अरे यार, तू पैसवा तो कहाँ पाए? तोरे पैसवा कहाँ रहा? तू यार छोड़ा यार, तू सिर्फ बात साले हम तब आइने की लाई, जब से तोका देख के आवत है बाजार में, समझे? अरे कहाँ दे, कौन ससुर बताए ठेका करे? कौन बताए ना, माँ ये फूट ना करे, अरे, देख के आवत है हुआँ। सुना, औकात में दूसर के उतना गिरा दी तुम्हारे के, हट गया तू। मार के गिरावा, गिरावा हमका तू मार के, गिरावा। चल सारे घर बताई तो, चल। अरे, नो, नो, नो। हमारा पियर छोड़ा। ले, इनका पकड़ा। अरे का बा भैया, काहे का? हाँ भाई, नहीं पूछा, देखा तोहार अंडू खाती झरात है। अरे। भाई, इतना मारे, इतना मारे, भाई, तबीयत। काहे के मारा भैया? अरे ठेका से लौटा, हम बाजार सब रहन पहुंच गया दारू पिए। का करी भैया, ऐसी परेशान आई है जगाड़े से। वही सब तनी ये सब कह कह मारे नाचिन करे। गदेला या भैया। हाँ, गदेला या, आज मुठिया चाहे जोन करिए आए। नहीं चलता हमारे मेहरारू भाग के बतावा। इनका ससुर के कहीं नहीं है। अरे भागे है ये। अब तू हमार बड़ा दारू पियत, हमार मेहरारू फंसावत, बड़ा अरे। भागे है ये, देख। देख ले, देख ले, उल्टा सीधा सब तू बोलत है, बताओ। काहे का भगवती गाड़ू, काहे तू बर गया है? अरे, हमका ना बताओ मंगर, सब जानी ले। सारी रुपया पैसा हेर हेर ले जाता, पी लेता, तो गदेले में चला जाता है। अरे मेहरारू गुजरी भाग के गदेला एक रुपया हमरे लगे ना रह जा, सब पी लेता हेर के। ना, भाई, तोहरे सामान में दो चार जूता और मारी। नाही भैया, रहा दा, जिन मारा, गदेला या, सुधर जाए। सुधर नहीं, सुधर जाए। नाही भैया, सुधर। उल्टा बोलत या अम्मा, उल्टा बोलत। अब तू गदेला में कहा, अब रड़ुआ मनई गदेला कहाँ? अरे ये चाल है तो जिंदगी मेहरारू तोका नसीब न हो, तोहरे चलता चल हम आहू के न हो, एका जान। अरे तू जा, मेहरारू लाइन लगा दी मंगा। लगा दे, तोहार बहुत नीक सहूर के है। तू आपन संभार, मेहरारू एको टिकी नहीं तोरे लगे। टिकिए ना तोहका साले, जौन मलेच्छपन फैलाए रहता संझा सुबेरे के टिके तो घर में पहले बतावा। अरे हम पिए गंधा, तू बिना पिए गंधा थे। घबरा जिन, तोहार बंदोबस्त अब हम ही करब। टेंशन नहीं ले। जा दे भैया, गदेला यार, रहा दे, छोड़ दे यार। तोका बहुत लागत है, अभी नहीं चलतन जान ले कि हमका कितना काव झेले के पड़ता, हम जाते यहीं बैठे रहे, घर के जान कबो सुधर जाए भैया, कई घड़ी हम इनका रखाऊ, हम आऊ छेड़ी बोकरी जाई तो चरावे चली जाबे। चली जाए फिर, कतो निकर न पाई। गए हम बाजार में देखत हई, ऊ ठेका सामने से निकरा बा, एक लड़खड़ाती साइकिल लगा ऐसी है जगह से तो हम परेशान ही। साइकिल ये कुछ भी नहीं है, साइकिल ये का हो रे? अरे साइकिल, मतलब साइकिल इतना बड़ा मजाल हमका गिरावे गुजरी। हाँ? साइकिल ये हटा बाहर दी। ले। अब हैजा गाड़ू पैदल चलबे त पता चले तो है। साइकिल इनका गिरावत रही। ओकर बाहर देन साइकिल इन। अरे, कहाँ भाई? वही ठेकवा ला पड़ी हो, जेकर मन कर ले। कोनो कबाड़ी न उठाए ले। जाए दे बेटवा, जा हेल पता करा, मिल जाए तो मिल जाए, नहीं तो नाश तो करता है यहाँ। जाए दे, वैसे वो एक दिन जाए के रही। जाए के रही, वैसे हम चलते यहाँ पर देखे, दोसर वो एका देखू, जाए ना देखू कतो। का करी भैया, चली जा, अरे, गाँव गाँव काटे जा। चलती। अब वो दादी बाटू? हाँ, यही का भैया। कहीं अब तू तो दादी? काहे का? का रे दादी? कुछ काम रहन तो इनसे। कौन काम है? देखा, सब बिटिया बड़े हैरान रहत हैं दादी, हम बेटवा बड़े जान ले, अपने भाई बड़े हैरान है बियाहे का। अब अगर तोहरे निगाह में अगर कतो लड़की हो तो हमका बताओ तो। चला ठीक है, बताओ, एक लड़की छूट गया है। छूट गया है? कतो, हाँ, हाँ। कतो के भुला उला गया का? हाँ, छोड़ दे है। मतलब शादी बरान छोड़ दिया है? तो बस, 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 वैसे हमका चाहबे करी। छोड़ दे है, बा, वही का है। ला, ठीक है, लगाओ। देखा जे तू दादी, हमरे भाई छूट गया है। और वही साथे साथे हमरो छूट गया है। अगर ओकर बियाह हो जाए तो हम आपन मेहरारू को ला ली, तो हमार मेहरारू को भाग के ना गया है कहीं से कि जब तक शरबिया सुधरे ना तब तक हम आउब ना। चला ठीक है, दिखाओ। तो बुआ, दादी, कहा थी तो गौनो ना कुछ पता है? हम चला जाई ना, तो हैरानो तो ना करी। गौना का सब पता तो है, ये है। हाँ, तो कौने गाँव में हम चला जाई? हाँ, ये जूड़ेपुर में है। अच्छा, है जूड़ापुर में? हाँ। काफी ठीक है। नाव गाँव है, जेकरे घर जाए क्या, उनका नौना का है? नौना तो भैया सुखई जाना नाव है। सुखई? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। चला ठीक है दादी, तू हैरान जिन हुआ। हम जात है डायरेक्ट लिया के जाब और दिखाई देब, जैसे होए अर्सिन परसिन तो ठीक है, तब तोका सूचना हम देब जैसे होए, आए? चला ठीक है। हाँ ठीक है दादी, ठीक है। जानकारी देवे धन्यवाद। अगर सेट हो गया जान ला तो हाँ, एक बार दोबारा हम बोल रहे हैं। हो जाए। ठीक है, जाते दादी, हैं? जा। आराम से चल ले रे, ना, नो, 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 नो। नहीं बेच दे शायद चिकवा के लगे लगी। तू सब जीव बिया दे। बकरी छगड़ी चक्कर में। के, और ये बताओ, का करता है यहाँ तय? अरे यार भैया, छेड़ी चरा दे यार। छेड़ी चरावत क्या है तू? मूत पी के ससुर नहीं के ये पखरी यहाँ 4 घंटा तोहर उतरती ना है। चैन से सोवे नहीं देते यार। मारे अजियब पहाड़ के। जोन कहा था पहले, सुन। फट से जाके तैयार हो जाओ, कतो लिया चल रही तोका हम। अब ठेका बंद है ये हो। ठेका ना है भाई, तोका भाई हम ठेकी खोलवा दे भाई, हम यो जान लिया। जितना कहा थे बस तैयार हो जाओ जल्दी से, आए? तो समझने लगे, लौटाऊ का है जाए के। तो सहारा दो। अरे दे ससुर भाई, ने बुढ़ाई के 90 साल के सहारा इनका चाहिए। चल। ना, जल्दी तैयार हो जाओ। नालायक यार। हाँ, बोला, बोलत तो वही। ऊ देखत ही हमरे भौजी हरे कहूँ देखत होखत तो ना है, ना तो हमार पोजीशन ढील कइ दीहैं। तोसी बतलात ही जौन चोरी चुप्पा। और का? का करत हा? अच्छा, कब आवत हा? हाँ, जल्दी आवा, बहुत मया लागा। देख ली ना, देखत होइहैं ना तो फिर एको करम ना छोड़िहैं। उड़ती चिरैया कहे मरा पे। सब ऊपर आज भर जात है। आय? ई लीला देखा हो इनका, इहे नैन मटक्का करे कहि दे ना इनका। देखा सटल यहाँ फोने में, फोन मिल जाए बतलाए के, देह कोने कोने आई थी बगिये के लगे बतलाती हैं जंगले में घुस के। आ इनका केहू कहे वाला ना है ना, रहत इनका बताई, इहे चाल चलन रही तबे त इनका जौन आटा छोड़ दीसी। नीक होती त कहे बरे छोड़त, लेकिन देखा अबे आदत इनका छूटत नाय बा। चली तो बताई आज इनका हम, इनका हमहिन सबक हुआऊ। दीदी। हाँ, बोला। का होता है? का होता है? गदेला खिलावत ही। अरे गदेला खिलावत ही, का हमहू देखत है। जौन एक जनी अपने घर में आए बाटी, बैठी यहाँ, इनके कौनो जुआड़ उआड़ कीन जाए कि नहीं, ऐसे करी हैं। का भा बतउबू? गरे पिछुआरे जौन सरसौटा लग गए। हाँ। लग गए धरे, अब दुआरे पियरा पीटे जाती है, हलोरी जाती है, ओका ना है। जाए हुआँ फोन लग बतलाती हैं। इहे सहूर रहन ना, तो शादी के बादो इहे करत हैं और शादी के पहले इहे इनका कर दस ना रहन। तबे आज इनका जौन छूटी छूटा होइ गया। हाँ, ये तो बात सही है। चला ठीक है, कौनो जुगाड़ लगावा फिर। जुगाड़ का, हमार बात तो मनतू, इनका जौन आटा हेर के ना, केहू करे ओरे ना, हमरे तोरे वही जौन छाती पे ही मुंह दरद यहाँ, आ इनका जौन कौनो जुगाड़ कइ के लूला आन्हर लंगा चाहे जे मिले, इनका कइ के कई दिन जाए, पाई छुट्टी हम। हाँ, तो देख ले ना कतौ। देखे के पड़बे करे, काहे बिनु और केहू करे ना। आ एका जौन हमहिन तुहिन के करे के पड़े, अब हमहिन देखा बात करी थी उनसे। अरे तनका लइ जा करे कतौ, मैं भैया मोरे दिमाग खराब है ना, ए नाक निकुरा सब कटाए लेइहैं, चली जइहैं, एक दिन फुर रह जइहैं, फिर कतौ बतलात उतलात यहाँ। अब जौन एक जने छोड़ के तो आई यहाँ, अब का जानी कैसी बतलात यहाँ। और का, ये कर दसना रहन तब भागी आई ही। हाँ, इहे चाल इनका कुल रही। एक सानत की जात ही, पोत की चली आवत ही। मैं बहुत जूबी आई गया है, जाई हम पियरवा हलोर ली। हाँ, ठीक है, हलोर ले, जल्दी से इनका जरा निपटावा, कतौ देख ले, कतौ जोना जाई, जाई, चाहे जाई, मतलब जैसन मिले, इनका विदा करा बस। हाँ, अब केहू जोना ग्राहक ना आवत, हाँ, केहू आई जाए, बाऊ, झूठ ना। ए, का भैंस गोरू है, का, का? अरे, भैंस गोरू ना होई, मतलब, ये, मतलब, केहू देखाऊ ताके ना आवत, हाँ, कि केहू आवे कैले। अब केहू देखियो कि है ना, जौन बिटिया ही हमरे तोहरे घरे के, हम ही तुहिन देख के करब। ठीक है, सब बात छोड़ा जौन आटे, इनका करू तरह निपटावा, लूला लंगड़ा चाही जौन दरुआ, मतलब सरबिया, गजहा चाही जौन मिले, इनका बस निकाल दे घरे से बस। हमसे तोसे ऐसी मतलब ना, ना, तू दारू पी के रहे ना, जौन से चार लात मारे, तू और बढ़िया रहे, तबे ये सुधरबे करिहे। हाँ, चलो ठीक, चलो ठीक है, हाँ। जौन आटे, जल्दी से करा। हाँ, बिट्टी के दूध दूध पिया दे, रोवती है। हाँ, ठीक है, जाई हलोर ली पियरवा। ठीक है। ए भैया, रुका तो, रुका तो। का बा? अरे ठेकवा देखा था, ले लिया रे। का करबे ओका? अरे लागे ना भाई, ससुर के नाती, हमका मिठाई उठाई लागे, तो का भाई, हम दारू पिए सब। और दोबारा अगर हुआँ नाम लेहा, तो जूता उतार के वहीं जुतियाऊ, हम केहू डेराब ना, एका जान लेहा। अरे तो होगा ना, हमका तो लागे ना। अच्छा चला, चला। हमारा बस एक दिन, कम से कम आज एक दिन साले से हमारा रहा, कम से कम जात ही हुआँ खाली न लौट के आई। हाँ भैया, तनी ठीक से झोंके जाए, ईंटन बड़ी शिकायत आवत है। हाँ ठीक है, देख ताक बढ़िया से रहा। हाँ हेलो, हाँ भैया, हाँ हाँ, अरे तू चिंता जिन करा यार, एकदम समय पे ईंटा तोहार पहुँच जाए, कौनो दिक्कत जिन समझा। हाँ चला ठीक है, सुना, पैसा वाली बात जिन करा यार भैया, पैसा तो तोहार मिलिन जाए, पैसा कौनो दिक्कत नहीं है, समझता है? हाँ, कौनो दिक्कत जिन समझा, ठीक है। अरे यार, हम खाता में जिन डाला, वैसने हम आई जाबे, निकलवाए रहे, हम ले लेबे, कौनो दिक्कत ना है ना। हाँ, ठीक है। कौनो, अरे यार, तो बिल्कुल जब हम कह दिन समय तोहार पहुँचे, बस ये जाने ला, ऐसी ज्यादा हम कुछ न कह पाऊ। ठीक है, ठीक, कौनो बात नहीं। रुका, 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 रुका। ए चाची, हमका चौकई खिया जाए का, चौकई खिया। ससुर नाती, जब बोले के ना सौरा। अरे चाची, चौकई ना है, सोखई, सोखई। हाँ भैया, अरे, चला जाए अपन क्या? दिमागवा सा काम। कहाँ दिमागवा तो हमेशा चढ़े उतरी रहा। मैं कहे एक बोतल ले ला, काम करे। अब ठीक है चाची। बिना पे दिमाग काम नहीं कर। आराम से, आराम। सही से बैठ जा, मदारी दिखावे ना जात ही हम, जौन लदी बाटू। अरे। ठीक से बैठ साले, पहुंचा गधा। डर लगा। यही दिखा तो ना बा हियां। वाह भाभी। वाह, वाह। सही सुना तो? जमात यहाँ भाभी। बोले जिन कहीं, शांते रहा तू। हाँ भैया, का बाटे? आवत है। हाँ भैया, बोला। का दे सोखाई घर आई है या का? हाँ, इहे आटे, लेकिन वो तो वहाँ ना है। चला ठीक है, का दे का है घर में कौनो छुटान लड़की उड़की है का? हाँ, हाँ, सही जगह पे आया। हाँ, तुम्हारे के छुटान पड़ावा बाबू के लेके आए। का दे? हाँ, हाँ, बोला। तो, हाँ ना? हाँ, हाँ, बाटे, चलो बैठा। चलो ठीक है। आओ। चलो। ये उतर जाते हैं मालिक से राम, तू नाक कटवा दिए तहार। अब कायदे से रहे, तोका बता देते हैं, बार बार समझाउब ना, ना तुम्हें जुतियाउब चालू करब हम, जो सोचब ना कहाँ बाटे। टेंशन ना। हाँ, टेंशन न ले सारे। तू बता दी, कौन रोका मिला है, फिर नहीं साला छटक जाए, ई साला सुधरे ना। हाँ, ये बताओ, उपधियापुर वाला ईटा का ना अभी? अबे का जाए, दुई टाली ग रहन, हुमन दो, ओकरे बाद जौन आटे उन लंठई के कई गिन लेबर जौन आटे उमन तामड़ा भेज देन दो तीन चार ठी, ओकरे बाद कहा था कि देखा तो ओका सही ढंग से भेजा तो भेजा, नहीं तो देखा जौन दूसरी जगह ले लेबे। तो तू घबरा जिन, अब की जौन होई तौन होई जा, अब की एहमा ईंटा लागा। चला ठीक। हाँ? ठीक है, ठीक है, हाँ। ठीक। एक तो जब से मुंशियाना पाई गे, साला फोन, फोन, घरे से फोन आवता है, एका लदवावा ट्रैक्टर में, हाँ, हाँ। और हम तहीं बात करी, देखी, घरे से फोन आवता है। ठीक है, ठीक है, ठीक है। हेलो। हाँ बाबू। का बा? बाबू, कहा रही? हाँ। वो अनुजवा के बियाहवा हम तो देख ले रही फिर से एक ठे। तू यार इतना पागल मनई है, ओकर बियाह का करे, तू बियाह ओकर देखे लाग्या है? हमार बतिया समझत ना ने, देखा था वही चक्कर में हम खुद परा ही। जब तक ओकर मेहरारू आए ना, तब तक हमार मेहरारू लौट के आए ना, हम करब का भले बतावा। ओके तीन तीन बियाह कीन गया, हैं? आ तीनों बियाह देखा छोड़ छोड़ भाग गई उन्हन। आ एके साले के आदत सुधरे नहीं, पिए खाए में हमेशा मस्त रहत है। अरे अब की कौनो कुंवारी लड़की ना, तू वही आटे बापू होगा, जुआनी है, भगबो न करे में, हम जाने तो ठीक उठा किया लड़की है। देखे यहाँ? हाँ, हम गए देख के आए, घर दुआर सब चीज देखे, उन्हों सब चीज ठीक है। हम कहे चला ठीक है, अपने बापू से पूछ ले, बस बताओ ठीक है। देखा एक बात सुन ले हम। हाँ। हम तो मान लिया, चला ठीक है, पहला नंबर ती काम क्या है कि बिना हमरे आए कोनो कदम उठाया जिन। ठीक। का करे, अभी रुकवा दी? नहीं, रुकवावे के मतलब ये आटे, जब हम आओ, पहले लड़की के जाए के ओका देखब, ताकब, ओका समझाउब, ओका सारा कुछ बताए देब। नहीं, तीन तीन ठोर भाग गए हैं, उ आए परान पड़ोसी अगर तनिको दाग देहन, तो उहो भाग जाए। हाँ? ई बतावा, मान ले तू बता दे, का बता दे, दारू उरू पियत है? अरे नहीं, मतलब ओका, मतलब संक्षेप में बताओ कि जोने ज्यादा बस बुरा ना लागे। अच्छा, नाहीं, हम कहीं मतलब सब करवइया नहीं था, वो ना कहीं मतलब देखा, वो तो छिपावे जात हो, तुम बापू जानते हैं। अरे ओकर भाई छिपावा जाबे करे, ना छिपावे गए तो फिर कहाँ बियाहवे होई? अब उहे चाहिए ना, तो कैसे हो जा, जानता बापू, जान ले इनके साथे साथे हमरो पूरी जवानी खत्म हो चली जात बा, देखा था। अब जवानी तोहार खत्म हो जात है, तोहरे दुनो जने चक्कर में हमार बुढ़ाई खत्म हो जात है। समझे? कब लौटत है भट्ठो से, भले ही बतावा। अब देखा अबे तो यह साइड तो बहुत तड़तड़ी है, काहे कि कुल माल जात है हर जगह, ईंटा के बड़ी मांग है। हैं? अच्छा, भाई, निकासी चलत होई नहीं ना? हाँ, लगभग अब मान के चला कि एक हफ्ता तक नवे आ पाओ। तो चला, हम उनका एक हफ्ता रुकवा देते हैं कि एक हफ्ता कतो जाइए ना, उठिए ना, नहीं पता लागे भाई, लगा के फिर कस्टमर लाग जाइए तो चली जाए, काम हुआ, वो तो है ही है। अरे, वो तो है ही आटे, लेकिन ये है कि अब की अगर कौनो बात विवाद भय, फिर तोहरे जिम्मे जाए, हम बता देते हैं। चला, ठीक है बाबू, तू ठीक है, आवा बस, हाँ, जल्दी जल्दी आओ, मैं एक हफ्ता रुकवा देते हैं, अब की का कराओ जल्दी से बस। चलो, ठीक है, फोन रखा, हम आ जाब। हाँ, ठीक है, एक हफ्ता बता देते हैं। ठीक, ठीक। ठीक है। फोन नहीं लागत है। हेलो, हेलो। हाँ भैया। अरे, कहा तही जूरापुर लागा है फोनवा? हाँ, हाँ भैया, जूरापुर लागा के, क्या बोलता है? अरे, जोन आ रहे, मतलब, लड़किये देखा है, जोन तोरे एक लड़की, मतलब, दुहई लड़किये ना रही तोरे घर में? हाँ, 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 हमरे नतियो करे का है। हाँ, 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 बताओ। आत रहे देखे हम सबे। हाँ, बताओ, का बतिया भाई? बतिया ही भाई, हमरे बाबू देखा रहत हन भट्ठा पे मुंसियाना करत हन। अच्छा। अब उनके बिना आए वहीं मतलब कौनो काम होए के बा ना आए। अच्छा, अच्छा, तो ज्यादा लेट करत है का? नहीं, ज्यादा लेट तो ना करते, एक हफ्ता का समय चाहिए हमका बस। अरे, तो एक हफ्ता समय चाहिए तो जानता है, केहू औरो आ रहन देखे, बयाना वयाना दे दे, अगर लेट करबा फिर जौन आटे फिर अरे दिक्कत हो जाए ना। बयाना वयाना जाना भैंस पड़वा है, बतावा दिया बयाना दे अरे, मतलब बर विदाई दे दे हैं। हाँ, तो भाई ना, ये कहा फिर, चला ठीक है, उनका बयाना वयाना वापस कर दे। एक हफ्ता बाद जान ला शादी डन है, एकदम तय है, मेरे बाबू आ जाए बस। अगर एक हफ्ता से ओवर भत फिर जान ला शादी कैंसिल। हाँ, हाँ, तो ठीक है, हम एक हफ्ता पहले न देखा, हम खुदे प्रेशर करता है, ठीक है? लेकिन अब चला ठीक है, कोशिश करा कि एक हफ्ता के अंदर अंदर ना, फिर अगर एक हफ्ता से दूसरा दिन, आठवां से नौवां दिन भा ना, तो हम शादी कैंसिल हो कर दे, फिर हमें जौन आटे अंते करेगा है ना, जानता है हमारा नाम तो थोड़ा मुँह चल गया है, वो फरार हो जाए, का करब हम? अरे फरार उरार जिन दू, बड़े मुश्किल से हेरे पाए यही, ठीक है, हम जैसे हुए जल्दी जल्दी करत ही, लेकिन यह है कि एक हफ्ता हमरे कहे थामी रहत जा बस। चलो ठीक है भाई, देखा। ठीक है, कोशिश करबे। ठीक है, रखत है, अभी हम बाबू से बात करें, हम कहे इलाके बता दी तू सभी का। हाँ, ठीक है, ठीक है भैया, रखा। हाँ, रख।